चलिए अब आपन, अरे, अरे, चलिए आपन कर लिया। अरे, हे सुतरे खेत में है पहले। अभी चनइलवा तो ओकरे जमीनिया में बा, एका छेवा हमरे खेतवा में पड़ा था। कम मर जा सरवा, ओकर के ले खेत ही बोए के, ही जरूरी है बोए के। मर जाता सरवा। बाइन का बताज बहुत बड़ा है। यह बोझ पे मारे मार के करिस काट कुदार दिन के पेड़ जौन बहुत आई है। अरे, हम इतना मस्त मस्त कुल गेरा पेड़ बोए कुल उचट जाते हैं। बोए हैं पेड़ बा का? का नहीं बोए हैं? एक तो बाबू बहुत टाइट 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 का है। जौन ही बोए हैं उधर हटा ले, हमारे इतना बा। हम झूठे जा रहे हैं, रस्सी के तोहार हवे देखत है। तब का कहबे? आजा बाबा के पहले लिखावटी, हमरे सब कमाई बाटे, समझे? तोहरे के कहाँ थोड़ो होई। तार हवे त हम छंगो के करे खेत हम पड़े, जेकरे पड़े हुए जरे ने। हाँ, जरे। केकरे खेत में ना छाँव बाटे, जा देख के पूरा खेत में, केकरे खेत में ना छाँव बा पेड़ का, अब पेड़ के रोक तोरे ले। खेत में छाँव, तब तो पता चलत बा, आँख मुँह बनाई के। अच्छा, अब का तोहार जुरान ना जौन छाँव बा तोहरे खेत में। जुरान का बा, का जुराए? अब कहाँ बा देखावा? कहाँ बा तोहर गाड़ी पर? अबे, कब देना का चलू मत? तो हमरे कम बा देखत है? अउ केकरे कम बा? अबे खलिया ना। अब आए ना पे ना तना लिए तो बिचो बिचो का दे। नाप लिहा। जा बोला नाप लिहा। मऊ प्रधान बोला सवेरे मऊ नाप लेबे। का तो तोहरे कौन जानवर लाग रहा? काहे ना जानवर? तोहरे घर के ना जाता दादी दूध है? केकरे खेत में ना जाते खान, केकरे खेत में ना खान मारा। तू काहे जे बोले? बहुत बड़का पड़ोसी तू इतना बड़ा कोई क्या बोले, हम ना बोली? हमरे खेतन छाप पड़त, हम ना बोला। और कोई तोरे घर में आई रहते बोले बीजा, आई है बोले। का बोले? जाएंगे वहाँ हमें, अब हमें का कुछ पहले पहंडी। अब बताई हम, पानी पहले आए हैं। इतना मेहनत को कौन मर जाथन, मार के कौन आ जाथन। इनका कमाई ले मार ही कट जा तब। आई, माँ कुल नाश होइ गई। तब मैंने खरीदे 400-500 गेना पे, कुल नाश होइ गई। बाहर का चला था नाश कुल, इनके घर निकाला था, इनके बूढ़े से पहले जाए देख मिली। एक बार खेतवा देखी के पहले इनके बूढ़े से ना मिले, अब हम खेत देखब। चला जब मन मन छाया नहीं मारे बा, नहीं सर हम आपको, अरे मोरी मार रे। संतरा के एंकर का के जाई फुलान बने, कुल तोड़ देब, हमें एक संतरा न बचे, हमरे पेड़ छाँव मारे बा। कुल हमार पेड़ भूत नाश निकले, वहाँ पड़ोसिए में हम विनाश हो जाए। आई, देखा कुल ना कुल फूल फूल कतरा गया। ऐसे तउआते रहे जिंदगी भर जाना, ऐसे तउआते रहे सब पेड़ रुक देख दे। का तउआई? अरे मत ना खाबा ना, अब तो चोरी चोरी तोड़ तोड़ लग निकल लेबा। का ते पेड़वा इतने दिन फुलवा ऐसे ऐसे, ऐसे मसक तोड़ के खाई के प्रोटीन पा जे हमार पेट गंगा देखा नहीं जो आप फुलवा ना कचरा है। मैं नहा तुझे करत होकर हाल उल जाना, समझा? ऐसे तोड़ दे बाई। तू करत हुए का खेती? तब ये मसक दिया है, अटूट गया। सही करे मसक दिया, और मसके होती ना तब और तू ना झगड़ा करे। एक तो संतरा से कुछ खाया हुआ जी ने, छुआ हुआ जी ये ने। तो छुआ था, कितना लाता संतरा बा? हाँ, तो राते रात को तो एकदम गायब हो गया था पेड़े में, तो पता नहीं चला। देखा था, काट न दे, बस ये मनावे। बा काटेंगे, एक तो बिना पानी ना दे हो, बा काटे जाओगे। का, कुल हमारे यहाँ पे बस उतना ही चाहता, तू अपन दे पानी। ये तो पानी में देबे क्या लिखे? कई दिन देहु पानी, हम आऊ ऐसे और कोर दे था, तार कोर बोलो का, झुरा जा चाहे दिखाए। कुल पेड़े कहाँ रगड़ा रहा था, जहाँ देखा वहीं रगड़ा रहा था पेड़े पे। न करी रगड़ा ओकर। अरे खरे तो तोहू खाई लिए, एमे कौन बड़ी बात बा? वो देखा? पहले ही अपन छोड़ के हम लगाए होता। हम का करे लगाए? माँ जमीन में हम लगाए। हाँ, जमीन में तो एक हाथ छोड़ दो, तू तो का लगाए चली होता। आओ, बूढ़ा कहाँ बैठी है? तो बूढ़ा तोरे लिए इतना जांगर थोड़े जैसे तू आके तू बात है लड़त है। देखा, देखा, हंसा मत, ना तो मन बुला दे पुलिस। जा बुला दिया पुलिस। बहुत हंसी आवत तोरे। बूढ़ा मार आ गई। आ गई मैं बूढ़ा जब खाई जात रहे, आ गई। बात है, अब हमरे कन खाओ पड़े काटन में मौसमी संतरा। का बोए है तो? फूल बोए है गुलाबन। तो का मैं झगड़ा करता। ए, झगड़ा ना करी, जेकर ना कोई वो झगड़ा करे ना। अरे भैया, तू इतना नाश काहे करत है? फूल ओकर तो एक दिन लगाए होता है। एक हाथ ये छोड़ के हमार जमीन पर हम लगाए, अब तो, तोरे दादी चश्मा ना देखा है, तब से लगाऊ, हमरो ना जब फले हमऊ काटे। तहार जमीन के मैंने को सोढ़ियन लगाई दिए होता का, का, मऊ हो जाता। मैं उसमें पेड़वा चाट ठुका दे। अरे भैया शांत रहा, झगड़ा जिन करा, तू लगा दिए तो लगा लिए, बाकी है अब काटे बिना फातू है, मत करे ना, तो मगर माँ मुर्गी खा दी ना। मुस्की पहले अपने मुस्की मारी ही। अब का के हंसा जिन करे। ओ, मौसमी खाए वाला चीज है ना, तो का सब खाए ना? हमार जब कुनुरुआ फला रहा उधर ये बलुइये फोन करे गला चढ़ के, तब के बोले आई है। जाए दे ना, का कही हम, जाए दे। का लगा फैला से पाछे से। अब ये तो हम और समझाओ समझाओ अपने पतोह के। एक हाथ छोड़ के अपन लगा रहा भैया, तो लड़कियां है ना, तो शांत रहा। जैसे आप तो ठीक बा, हम बोलब न जैसे नहीं, अब शांत है, जिन करे, सब समय जात है, सब समय आवत है, झगड़ा जिन करे। का समय आवत है? मौसमी फुलान बा, हमका पहले तोड़ दे, क्या का करे फुलात? अरे भैया, इतना ना न्याय करे के चाहे है। चल, अच्छा, झगड़ा जिन कर, जा, साफ हो जा, जा। धीरे बचा बचा तो तोहार नुकसान न करिहे, और तो जिन तोरा तारा सोचे। हमरे अगर अबकी, अगर हमार फूल इतना बड़ा से इतना बड़ा ना भय, त मैं नऊ के इतना बड़ा से इतना बड़ा मुसम्मा ना हो दे। अच्छा, अरे अब एक भैया। मुसम्मा तोरा देखो में हमारे पास ऐसे तू उतार खेल दे, समझा? जा तो। चीनी ते हो हमरे अम्मा। चलो जाए भैया, जाए दो कहीं। ए, बहू भाई, कैसे नहीं जा पतो? ऐसे हम माता को मारा। जब कहने तो हइये है ना, नहीं है। बाकी तोहा लगाओ तो हर तिहरे लगाओ तो काहे से तारा लगाई दी है। अब देखा था जो जहाँ तक हम जितना हमरे फूल लटान हम बोए। अच्छा, चला ठीक बात है, जाए दे। जात है। जा। जा, जा। झगड़ा कर ले, जल्द दिमाग ठंडा हो गया। अब जा, हम चलत है।